मास्टर साहब, हमहू के नाई पता रहा कि इतना होनहार हमार लड़िका। तो शायरी वाला लिस्ट हमरे आगे धरिन मास्टर साहब, पढ़े लागेन। उनमें लिखा रहा, दर्द दिलों के कम हो जाते। फिर लिखा रहा, कुछ टीचरों के मुंह बंद हो जाते। तो हम डांटेन कलुआ कहिया, हम कहेन हरामखोरवा, गलत बात, अध्यापक टीचर इन्हें सबका ऐसा नाई कहा जात है, अपनों से बड़ा का सम्मान करना चाहिए। फिर मास्टर साहब कहिन आगे पढ़ो आगे। दूर से देखा तो अंडे उबल रहे थे, दूर से देखा तो अंडे उबल रहे थे, पास में आकर देखा तो प्रिंसिपल साहब चुर रहे थे। फिर ओमे लिखा रहा, शीशी भरी गुलाब का पत्थर से तोड़ दूं, इंग्लिश वाली मैडम के लिए चांद तारे तोड़ दूं। प्रिंसिपल के माथा सनकते रहा। अरे हाँ बड़की जिज्जी, कलुआ बड़े नालायक है। ऐसा एक दिन ओका हरामखोरवा के हम स्कूल छोड़े गए रहन, मैडमवा पढ़ावत रही, कहिस बच्चों, दिल्ली में